तू के है? भैया, तोहार बाप हई हम। अरे यार, केस उल्टा बोलता है? का उल्टा बोलता है? अब्बे तोहका खुदे पता चल जाए। का भा, केस पता चल जाए? अरे पता चलत बा, ठीक बा। अरे सरवा, ई तो सरवा चोर है। हमर नया नया कपड़ा फारि के बनवला खेलवना। आज जाइक बहनी रे, अब काव काव लाइक बा। हमर नया नया वाह, न गावे सहूर, न बजावे सहूर, नदीगाड़ू। 10 साल से तू मेहनत करत हा, आज तक ना अच्छे ढोल बजावे सीख पाया, ना अच्छे से गावे सीख पाया। तू ना लाइफ में कुछ कइ नाहीं सकते। हाँ, तो 10 साल में नाहीं सीख पाया ना, 20 साल में सीखब, अब 20 साल में ना सीखब, 30 साल में सीखब, 30 साल में सीखब, 50 साल में सीखब, कबो सीख लेब। तू बुढ़ाइ के निपुर जाबा, लेकिन ना सीख पउबा, ई हम तोहे बतावत ही। अगर हम बुढ़ाइ के निपुर जाब ना, तो हमार बेटवा सीखे। हाँ, बेटवा तोहार ई ना सीखे, तो? ई कुल हम अपने लड़किन के थोड़ी ना करई देब। तो बेटवा हमार हीरो बने। हाँ, हीरो ना बने उ। तब? उ कलेक्टर बने पढ़ के। अच्छा, कलेक्टर बने। कलेक्टर में 20,000 रुपये सैलरी आए। हाँ, तो ओसे का भा? तो देखा, कुल बकवास छोड़ा, जा लेके आओ हमार ना पुरनका कपड़ा। पुरनका कपड़ा का करबा तू? पुरनका कपड़ा पहन के जाब हम बहनियौरे। नदीगाड़ू, दुनिया जौन है नया नया कपड़ा पहन के जात, तू पुराना कपड़ा अपन बहनी खियाँ जाबा पहन के। तो हमार सिस्टम उल्टा है, हम ना पुराना कपड़ा पहनी थे। अच्छा, समझ गए। तुहार माई तोहे उल्टा पैदा करे रही ना राजा। ई देख तो का हुआ है? हाँ? का हुआ है? देखता है का हुआ? पहले के बतावा। पहले के बतावा का हुआ? अब है एक लात मारा ना, जाके गिरबू नदी में। अब ये खूंचा मारब ना, निकुरा खून भल्ला से दई देबा। जा ले कपड़ा। नदीगाड़ू ना। लेके आओ। कोनो काम के नाहीं है। आ यहाँ जबान लड़ावे। एक साला गायक नाहीं बन पावत है हम 20 साल से, वैसे मूड खराब बा। और ये ऊपर से हमका और भूजत हैं। हमर नया नया गवना, नया तकिया बिछवना, फारि के बनवला खेलवना। हला ना, पहिना। चुप रहा, पहले राग मिलावत है ना, पहले सुना। ला पकड़ा, पहले का सुना। देखा, जब कोई सामने बैठ सुने तो हम अच्छा गायक बन पाउब। हम अकेले जैसे पगलन के नाईं गाउब तो कौन गायक बनब? हाँ, तो तोहार सुर ताल में मिलबे नाहीं करत, तो हम पागल ही हुआँ बैठ के सुनी? हाँ, सुना। हमर नया नया गवना, फारि के बनवला खेलवना। तोहार पाँचा पाँचा दतवा, ओका तोड़ के बनाइ देबा चरवा। चला ठीक है, काम करा जानता हूँ। ला तू ढोल धइ के आवा। हम आज एका बेच डालब, छोड़ा तू आज। तू ढोल धइ के आवा, हम कपड़ा पहन तैयार होते हैं। हाँ, ठीक बा, जा, ऊपर पर आई। हाँ, अकेले थोड़ी जाब, तुहूँ के लिया के चलब, जल्दी आवा। हम ना जाब। चला ना, नाहीं मार के दाँत तोड़ देब। मूड ऐसे खराब बा। अब गायक कैसे ना अगर बन जाइत ना, वायरल हो जाइत तो ओकरे बाद हम फिर इनका से मजा चखाइत। जौन हमारे पड़ोस वाले हैं, खूब मजा लेते हैं, कहते हैं, "सरऊ गायक बनते हैं, बने नहीं पाए।" लेकिन जहाँ गायक बने, तहाँ गाड़ी लेब, घोड़ा लेब, बंगला लेब, बड़ा बड़ा, ओकरे बाद ना तब सारे देख देख जा रही। जानता हूँ, जब बड़का गायक बन जाब, वायरल हो जाब ना, तब पाँच तल्ला क रूम बनवाब, तब सारे पड़ोसी न देख देख जा रही। एक बात तोसे पूछी? हाँ। तू दिन में सपना देखा था कि रात में? हम ना उठत बैठत सोवत जागत 24 घंटा सपना देखी थे। ठेंगा होबा तू, समझा कि नहीं? अच्छा गायक हुआँ, बड़ा गायक बन जाही। गुण सहूर हइये ना, ना हुआँ चला दुनिया भर बतुन्नी करे। गायक ना बनब? कुछ ना बनबा तू। गायक ना बनब? ना बनबा। एक जन बलिए बहन उछाल लेब, कनवा सनवा से उछाल लेब। देहे, हाँ? कनवा से उछाल लेब, ठीक है? एक रपोटा मारब ना, मुँह फाट जाई। चला, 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 गाड़ी में। हाँ, आवा। चला, चला, चल जाए। आओ। गोड़वा में जाँत बान्हब का? तोरे गोड़े में का बान्हब, घड़घड़ारी? अब है ना, हम सही में लाइक जाँत बाँध देब। ए, चला सीधे से। मेहरारू के पता न कौन आदत है, अगर सज ले ही ना, सजे के बाद ओका ऊपर नीचे से निहरी ही, ऐसे अपन मिले ही, ओका देखी ही ऐसे। तो का मनसेधुन की तरह से फटा पुरान पहिन चल देई का? 20 दाईं सेंटर ना मिलावा करा, ठीक है, जौन बाबू ठीक बा। मिलावे के पड़त है, समझा? मिलावे के पड़त है। तोहे का करे का है? तू तो ऐसे चल देबा फटीचर बन के। अरे, अरे, सही सो तो ठीक रहा, ठीक बा, दऊ के रची है ऊ। हाँ, चला चुप रहा, तू अपन काम करा, फालतू में से ना बतिया। मुँह सही बा ना, देह सही बा, चला बैठे। तो सब नहीं कही यही चपहवा दाँत लइके। कहते बैठ जा, हमार मूड ना खराब कर, बैठ जा। हाँ, चला। बैठ जा, ना लेके कोई भट्ठा में गिराइ दे, हो जाबू सही। तोहे नदियो में ढकेल के निपोर देब, ज्यादा बोलबा तो। गाड़ी के चलावत बा? हम। गाड़ी हम चलावत है, मालिक हम एकर, और स्टीयरिंग हमरे हाथे में बा। तो ऐसे ऐसे कई गाड़िया ना डगमगाई देब। हमार जहाँ मन के हम हलाइ देब, और हम कूद के भाग लेब, तू अकेले में जाबू मरी। तोसे बोला बेकार है। हाँ, तो टेप चपकाइल मुँहे पे। पागल मनई, मुँहे ना लगा चाहिए था। बैठी रहबू कि नहीं? बैठी तो ही ना, उठी का? अरे, अरे, ये कहाँ जाता? अरे, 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 रोका, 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 गाड़ी रोका। हाँ, का हो रे? नदीगाड़ू, हैजागाड़ू, ऐसे गाड़ी चलावा जाते, हमार कुल साड़ी उड़ी देखा था, खोचाई गई। अरे, तब सीखा तई नया नया का, हम सीख के आए का तुमसे? हजगाड़ू, ऐसे गाड़ी चलावा जात है? ई कौनो रास्ता आटे? तोहर बाप रास्ता खोलवान नया का? अरे देख, हमार जब गाड़ी न डिसबैलेंस होइ कि हमार दिमाग नाहीं काम करे, और जहाँ हमार मिले रास्ता वहीं हलाइ दे हम। हम तोका कितना बार कही ना, जब तोरा सहूर ना है ना, तू साधन कइ लेवा करा, साधन से चला करा। लेकिन नाही, तोहका त हीरो बने के शौक लगा है, तू अपने आप में हीरो बना ना, हमें बैठावा रहा करा ना, कायदे से गाड़ी चलावा करा, बताइ देत ही तोहई हम। ज्यादा मलकिया जिन, ठीक बा। हाँ। पहले चलते हैं, पानी में चलाब गाड़ी आज, पानी में। हम तोरे साथे जाबे नहीं करब, जा। हाँ, जाबे नहीं तो का जाऊ पैदल? हम पैदल चली जाब। अच्छा, बैठे, हाँ। बैठे, बैठे। अब की बार सही से गाड़ी चला, बताइ देत ही। ठीक, बैठे। गोड़ा तो भाई मार तोड़ के भूसा कहीं ना होते। अरे, का तोहरा अकेले टूटे, हमरो टूटे साथे। तोहार टूट जाए चले, लेकिन हमार ना टूटे। अच्छा, हम मर जाए चलत, तू जवन है अपन राज करा। हाँ, तू मर जाए चले, अबे हमरे भाई बियाह बा, अबे हमरे भाई बियाह देखे का है, मैं तोहे का करे का है, पाँच दांत ले कोलर जाबा जहाँ मन चाहबा। अगर तोका अपने भाई बियाह देखे का है ने, तो हमका एक दूसर बियाह करे के है। हाँ, कइला, हमें कौनो फिकर ना है, बस समझा? बैठे। हाँ। बैठे, चलते हैं ना, नदी में चलाउब गाड़ी। नहीं, सही से गाड़ी चलावा, डर लागता। नदी में चलाओ। हम तो मुच देब। बात सुना, नदी में चलाउब गाड़ी, छते पे चलाउब गाड़ी, पेड़े पे चलाउब गाड़ी, बस। ठीक बा, जहाँ तोहार मन करे तू हुआँ चला, लेकिन हमें उतार के। ओका बैठाई चलाउब। चलो देखी तू कैसे चलावत है। हे बुढ़ऊ, हे। हाँ। का जानी कितना इनके उहाई लाग रहत है। का भाई? का भा? कुछ होई तबै? का भाई बताओ? बताई ने, हाँ। हमार छोटका भैया आवत है ने, तनी जाता बाजारे से ना छेना रसगुल्ला लेता उता। का होई? पानी पियाउब और का होए? अरे ओका फटीचरवा ताई तू रसगुल्ला मंगावत हऊ, जौन चीनी रखे हऊ, वो गुड़ रखे हऊ, उहे दे दे चुप मारे, पानी पिए हुए। ठीक बा, हम जाबो अब ना लावे। अच्छा हो, ना जा पाया नहीं। और का? और का? अपनी ताई बहुत मंगा लेत है, अपन बहिन बहनोई आवत है, खूब जोगवत है। काहे ना जोगाई, वो तो आपन है। आपन है, आ हमार जौन है, हमार नाई है। अरे तहारे उ फटीचरवा कबो कुछ लउबो करत है? कुछ लावे तबै, कुछ लावे तबै। और का? बहिनी खिए केहू लइके नाई अउतई। ऐसे चलाएंगे मैं? हाँ, और का? अच्छा। अच्छा। ऐसे तो ना आवे के चाही, कुछ न कुछ ले आवे के चाही। अच्छा, तू जाबा कि ना जाबा? नहीं। ना, हम ना जाब। काहे ना जाबा? ना जाब। खाना मांगे ना ठुसाऊ हम तो का, तू बुढ़ाई दे एकदम छठिया गवा बाटा है। हम छठिया गए, लेकिन हम जाब ना लावे का सारे ताई। उछिन्न हो जाता हर कुल। और का? और का? के इतना महंगा महंगा जाए जौन बाटे रसगुल्ला और लेके आए, चीनी बाटे, गुड़ रखा, वो चीनी और गुड़ा दे दू, पनिया पी ले वो। पिए तो हइये ना लइए बताओ, ऐसे दे दे तो ऐसे पी ले। अब वो तो पीबो करत, खाबो करत, रसगुल्ला थैलिए में भर के लेके चला जात है। लेके चला जात है। हम लाइव ने बताए देते साफ सुथरा बात। जा। कहाँ जाई? जा, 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 उहे गुड़, उहे चीनी दे दू, उहे पियावा ओका। उहे तो हऊ दे भैया, का याद करे रहा। अरे हम अपने ताई देख लेब, लेके आइब हम। हाँ, अपने ताई बता जांगर हो जात बुढ़ाई दाई। खाली ठूसत एक एक थरिया ना, ठूसे के बाद बस ये सोवत अकथा तोरा। अरे तू ही ठुसावत हो। और के? ऐसे कैसे? हम तो जौन बजौन हम कमाए कमाए लाई थी, वही तो ठुसावत हो। हाँ, खूब लावत है ना, बनवे में मेहनत थोड़ी लागत है, माजे धोवे में थोड़ी मेहनत लागत है। कुल मेहनत ये हमरे तो लागत है, कमाइए के के यार। हाँ, कमाइए के करे, कमाए से तो कुल हो जात है। बिहान से बनाऊ ना, अपन बनाई खाए लिए देखी तब। कैसे ना बनौबू? ना बनौबू। का करे ले आई, तो हम बनौबू, खियौबू? हाँ, तो जा मिठाई लेके आवा। हम मिठाई न लावे जाब ओकरे ताई। ना जाबा नहीं? ना जाब। सोवा तब ही सोवा। हम सोई जाब। हाँ, सोवा, हम तो हूँ सोवाई देई खूब बढ़िया से। जा। अरे सरवा कौन है जौन गड़िया लेके अंदर वो घुस जात? देखात उखात नहीं ने का? का हो? चिन्हत ना आया का? अरे तो है। दीदी कहाँ है हमार? तो दीदी घर में। ए बुढ़िया। बुलाओ तो। बुढ़िया। बुढ़िया देख तो भैया आई गए। बुलाओ। खुश रहा, खुश रहा। इनका ना, दीदी इनका समझाए ले बुढ़ऊ के। का भा भैया? का तन करे सरवा कौन है? इनका ना। गलती उनकर ना, गलती इनकर ही आटे, जानो कि नाही? अब तुहिन सोचा, ए सीधा गाड़ी लिया घरे में हलाई देन, घरे में कैसे हलावे चाही? अरे भले बना, इतना घाम बाटे, घामे में रहे गाड़ी जवन आहे, तेल ओल निकाल ले, ये छाहे परी रहे। अगर घामे में गाड़ी रहे तो गरम हो जाए। हाँ। और जब गरम हो जाए गाड़ी जाए दगी, और जब गाड़ी दग जाए कैसे घरे चलबू? हाँ, तो नदी गाड़ी तुहिन आराम से चढ़ावे चाही, इससे चढ़ावत अगर दीदी फाट फूट जाए तो का होए? अब कौनो भरोसा ना है, गाड़ी में बारिश वारिश होला तब गाड़ी भीज ना जाए। भैया बैठ जा। हाँ। बैठ, बैठ। इनका रे समझाए लेकर कहते सराह करें। अरे वो बुढ़ाई गए हैं ना, बुढ़ाई गए एकदम छठिया गए हैं। साथ में कहा, का कहा अच्छा, बेटा? ये बतावा, ये बतावा दीदी, हाँ। जवन पहले वो चड्ढी में हगत रहे ना, अब हगत रहे कि छोड़ देना था? अरे आदत कतो छूटत है। आदत ना छोड़े यार, आदत छोड़े। फटीचर है, फटीचर है, अच्छा, एक बात बतावा, ओ तो मान ला बुढ़ाई के बाटेन, तू तो बिना बुढ़ाइन के एकदम से आफत मचाए रहा था। इनकर आदत के सुधार ना, तोरे यहाँ पानी सानी ना पियब। अरे बैठता, उनका छोड़ा। ला पी जा, जा चीनी बच जाए, गुड़ बच इनका उतारा, हम सोउब। हे बुढ़ऊ उतरे। अरे ई कौन बात करे के तरीका या? ऐसे काहे उतर जाई हो? दीदी। बड़ा बा पूरा बिछाव ही चटाई। नहीं हो नंदोई, बैठा रहा तू। हम नंदोई बंदोई, ईजा बीजा जीजा के ना जानित, हम अपने दीदी के जानित बस। चुप मार के ही बिछावा चटाई लाए के ही सोवा। आए उतर जाता ना हमार भाई, इतनी दूरी से आए, थका है, नोला रहू न देबे। तो और पल्ले करे रहा थे, हम इनको हमेशा चला घरे में तू। हम इनको इनका करे तू अपन बागी में हवा लेते ना। हाँ, नहीं, इनका बुढ़ाई जाए ना, घरे में निक लागत है। जा घरे में। का दीदी, तू हूँ चाव, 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 चाव बेचारू करत रहथिन। अब घरे दुआरे न रही त कहाँ ही जाई? सो वहीं अब। अरे, तू उनका ना जान तू। बता दे सही। तू उनका ना जान तू, एकदम मारे। हाँ, बैठे। हाँ, हम बैठत ही भैया। और तबीयत पानी ठीक है? हाँ, ठीक बा, तू अपन बतावा। आपन ठीक है, बस वो जनते ही हो। अच्छे से आया है ना? एकदम बढ़िया है, कोनो दिक्कत भवे नहीं की। ई खाना वाना सही समय से बने उन्हें खियत कि नहीं तोहका? ई ना, हम से बनवावत खाना। का तई बनवत है? नाही, मजाक करता है, जाना तू ना मजाक करे का आदत बा। सही सही बताओ। नहीं। बाद में कुल बताओ, पानी सानी ना पिएबू? हाँ, लइ आवत है। जा तू लेके आओ तुरंत। हाँ। लेके आओ तुरंत पानी। तो दीदी घर या? नहीं, गाँव वाले का है। बहुत बड़ा घर बना। नहीं, छोटवार बाटे। का हर बात तू उल्टा मतलब निकाल लेते हैं? तो दीदी के सामने तोका बेइज्जती करावा हमार जरूरी रहा? हाँ, तो नदी गाड़ू तू हूँ कि दीदी के सामने कुल बात करे के जरूरी रहा? तोहार कपड़ा पछारत है, खाना बनवत है, गोड़ दबावत है, कुल तो करवावत हूँ। ला, अब है गोड़ दबाओ तब जानी। अरे दीदी हो आवत इनका नीचे। नदी गाड़ू। तब का हमेशा दीदी के सामने कहा, "दीदी हम ई करी, तू करी, खाना बनाई, हमसे कपड़ा धोआत है, सब करवात है।" दीदी के हर एक ना बताओ ना सारी बात। पगलेट आहा तो से का कही हम। ला भैया पनिया। अरे राम हो, ले ले, पकड़, पकड़। पनिया अमृत भव का रे? ई तोरे दीदी खियो कितना खराब पानी बा। सही तो बा, पानी में कोनो कमी ना आवे। नहीं, बहुत खराब आवता। पानी के बेइज्जती ना के, ठीक बा? नून डाले हो का पनिया में? अरे, तोहार एकदम दिमाग खराब बाटे, कतौ पानी में नून डाल दे जात है। इतना नून है, नून है, तावत है। अरे, एक आंग नलका के पानी थोड़ा ना खार होत है। खार होत। हाँ। बात सुनो, गर्मी में ना नमक डाल के पानी पीन जात है। एक मिनट, हाँ। ई बताओ दीदी, तोरे घर कुछ मिठाई, लड्डू, पेड़ा, गुड़, चीनी कुछ बान है? जानता हूँ ना, हाँ। हर दइये छेना रसगुल्ला मंगाई देत रहे ना भैया। अब की दइये इनके जवन है जीजा के ना तबीयत खराब रहा, इही के मारी जवन है नाई गएन। अच्छा, तो मतलब घर में गुड़ और चीनी नाई रहन है? ए, यार लखा, ज्यादा छेना से मुँह ले ना, ज्यादा छेना ना खा करा, ठीक बा? जौन मिलत बा, वो खाई ले। नदी गढ़ हमरे बहिनी औरे जाबा, तब तक कहबा कि तोहार बहिनी हमें कुछ खियाई नाई, कदर नाई करीनी, जीजा कैसे छुच्छे जो नाई आरती उतार लीनी। अब तोरे हियाँ आई, तोरे बहिनी की हम ना पूछी का मिले, का नहीं मिले। चार हाथे जीभ भर लबर लबर बड़का जौन छेना खातू ना, तबे तोहर मुँह में छेना है सब कुल। वही तो, आन के दाना तान के खाना, मर जाना परवाह नहीं। हमरे हियाँ जब बड़ा लंबा लंबा फेंकबा, अपने दीदी के हियाँ आई है। ये लड़ाई आई हद गया, रिश्तेदारी करई आई हद गया। अच्छा, सब्जी पूड़ी बना लिया, दू कोर खाई। पनीर सनीर कुछ बनी बा दीदी? पनीर खाती ही है। चला नहाए धोए ले रच के, फ्रेश हो जा। कहो। नहीं, लेटा, हिम, हिम, लभोर ला। हाँ, लभोरी? हाँ, लभोर ला। नदी गाड़ू है तो साबुन के पैसा जुहाए ना। चला घरे में। हाँ। वैसे भी हम जानती है, जौने जौने रास्ता के लइकन माटी कूटी सबके घरवा में से घुसेड़ देते रहे नाड़ही मड़ही में। पगलेट जो ना भाई पैदा करे यहाँ तो हर काऊ कहीं वही आल आए। चला, चला। चला। कहाँ ले जाते उनका? ए, जाते नहाए धोवे, इसके नहाए धोए ले, गर्मी परत इतना। अरे तो ये VIP है, हमका पागल है, हम ना नहाब। आए तो तोहका हमार कहता है, तू जा नदियों में नहाए ले। अच्छा, हम नदी में नहाए हुआ गंदा पानी में, इनका अंदर ले जाबू अच्छे पानी में नहाबू। ए भैया, ओका गंदा पानी जिन कहा, हमरे ने जौन नदी बाटे ने पूरा गाँव के मनई वही में नहात हैं। तब हम एक काम करें, इन्हों को ले जाओ ना, हम दोनों साथे नहाब नदी में। अरे चला, साथे में नहाओ। अबे ही बेइज्जती होए, कहे ओकर भौजैया रही नदियों में नहात रही, तू जा नहाए ले, इनका घरे में नहाए दे। कौन बेइज्जती? नदी जौन है, पानी स्वच्छ एकदम है। हाँ, स्वच्छ तो है ही है। तो फिर चला साथे, तू चला। और नहाए लेके आई यही। साड़ी में हम ना नहाबई नदी में। चला, ठीक, जा। जा भाई, तू नहाए ले, हाँ। जा। चला दीदी, चली नहाए। हमार गाड़ी लखे रहो। हाँ, ठीक बा। हाँ, जाते हैं हम नदी में। दीदी हमरे हमका नदी में भेज दिन, नहाए का हो जात है, उनके नलका ना अच्छे से पानी बढ़िया से चलाई नहवाई दे। यहीं आए गंदा पानी, अब गंदा पानी में नहाब हम। चलते नहाब, देखी ते मन का होते मगरमच्छ उच्छ न होए, मछरी उछरी बड़वार होए, हमका ले ले तो का करब हम? और मछरी जौन है मगरमच्छ अगर ले लेते ना दाएं, तो उन्होंने पेटे में अपने गड़ाए के पचाए के खाए ले जाते हैं और उन्होंने उगुलते ना आई। अब देखा का होत है, हम कत कह दीन जान भैया नहाए नदी में, और उनके घरे क्यों ना मेरे साथे आए। अब अकेले हम माटी चले नहाई। देख, अच्छा, गहिर न हो सरवा, हम बुड़ न जाए, डेराते यही। हाँ। कौनो सारे मगरमच्छ हमका खींच न ले। अरे अच्छा, पानी न आइबे, यही में हम नहा लेब। अरे अच्छा, पनिया जैसे मट्टी के तेल गंधाय सरवा। कवन आ सरवा कब्बे से नहात बा, लागत बा आज हमार काम होइ जाए। का हो? का भैया के यहाँ गर्मी के बड़ा मजा लेता है नहाई के? तो नहाई ने। हाँ, हाँ, नहाए रहा, नहाए रहा। तू के यहाँ? भैया तोहार बाप हई हम। अरे यार, केस उल्टा बोलता है? का उल्टा बोलता है? अब्बे तोहका खुद ही पता चल जाए। का भा, केस पता चल जाए? अरे पता चलत बा, ठीक बा। अरे सरवा, ई तो सरवा चोर है। पता न कवन सार रहा, सारे कायदे से ढंग से नहाउन देता ना, सारे कपड़ा लत्ता, मोबाइल सोबाइल, चप्पल सप्पल सार कुल लेके भाग गए। दीदी हो, रुका सरऊ, आवत है, अब तोरे घरे घरे हम हेरवाई, तू सारे ही गाँव खोबा। अब्बे अपने दीदी के हम लियाइ के आई थे। ढंग से सरवा नहाउन दे, तब कैसे जाई हम ऐसे नंगे जाई दीदी घरे अब? का कही अब ये चड्डी पहन के जात ही। ई सरवा चोर इलाका पर पूरा गाँव में सार हमरे दीदी के चोर आई। कितना गर्मी परत बा। पिया बाँटा बखरिया अलग रहबै ना, पिया बाँटा बखरिया अलग रहबै ना। हमरे ससुर जी के चार कोठरिया, हमरे ससुर जी के चार कोठरिया, उहै लेबै ना, जेहमे लागल केवड़िया, उहै लेबै ना, पिया बाँटा बखरिया अलग। का रे? का भा? पता न कौन नदी में नहात रहा ना, देखत हूँ कपड़वा और मोबाइलियो उबाइलियो कुल लइके चला आई है। हट, कपड़ा गंधात भर कर, मोबाइल दे, मोबाइल। या। बड़ा निक काम करा बेटवा, लेकिन देखत हूँ। ये बड़ा निक मोबाइल बाटे। ऐसे ने, हाँ। उही तांता लगाए के बैठे रहा करा, आ जे नहाई, ओकर एको चीज जिन छोड़ा करा, लइके भाग लिया, देखिस त नाहीं? नाहीं, देखिस नाहीं, उही बसवा के तरह बैठे रहे हम, हाँ। देखे नहात रहे, कब्बे से नहात रहे, खूब तेज शोर होत रहा, हाँ। गए धीरे धीरे, धीरे धीरे, लइके भागे खूब तेज। देखिस नाहीं ने? ना, नाहीं देखे पता नाहीं। लग बाद में आवइ ही लफड़ा कराई, वही हमहू चौवन है चापी जाए। ठीक बा। हाँ। ला एक कुल धरा, हम फिर जाते ही नदी के किनारे हम। ठीक बाटे। ठीक बा। एक कपड़ा धोआई दे, तई पहिने बाद। ठीक बा, ठीक बा। हाँ। जाते ही हम। जी। बेटवा हमार न बहुत बढ़िया काम करत है। बतावा, एक मोबाइल अगर हम खरीदे जाइत न, कम से कम तीसन हजार के अउतई, और लागत अबे नवई बा मोबाइल ये, फोटो बड़ा बढ़िया आवत कि यार तेरी की, बिना जौन है मेकअप एकदम हम चमचमात ही है। दीदी हो, ए दीदी। अरे कौन है चिल्लात है? अरे बुढ़ऊ चिन्ह ना यार, बोला जिन ठीक बा, आँख तोहार फूट गई बा, मोतियाबिंद होइ गई बा, बोला ना। ए दीदी, दीदी हो। का भा एकदम खोपड़ी खराब करी है यह? हमका तो भेज दू, कहूँ जा नदी में नहाए रे, गए हुआ नदी में नहाए, पता नहीं कौन कपड़ा, लत्ता, मोबाइल, चप्पल कुल चुरा ले गए। अरे भैया, तू जानबा ना, हमरे गाँव में ना बहुत चोर हन हैं। जब जानत रहो गाँव चोर हन, तब का भेज दू, कदू नदी में जा नहाए ले? अरे, तो हमका का पता, कुल तोहरा चुराए ले जइहीं। अरे, कुल जान जान कला नगर से जान जान चोरवाया हमार। अरे भैया, हम तो घरे बाटी, हम का करी चोरवाई? तब का करी से नंगे रही? बैठे पे सुखा जात बा चड्ढी। तो सुखा जाए चड्ढी, कपड़ा ना पहने अब। कहो हे? रुका, मैं बुढ़ऊ जथे ने पहन ली है तू इनकर वाला। इनकर बुढ़ऊ वाला पहने हम लवंडा है, ठीक बा? लवंडा है, बुढ़ियो, बुढ़ऊ वाला चड्ढी पहने बाटे। ई चड्ढी अंदर रहा, ठीक बा? नदी गाड़ू। नदी गाड़ू ना बोला, तू तो और बड़ बड़ बोलत रहा तू। कहो हे, हाँ। तार कपड़वा कहाँ पे कोवा? हाँ, वो टांगा बा। उहे दे भाई, उहे पहले धोती कुर्ता ना। ज्यादा ना बोला, हम बुढ़ऊ वाला कपड़ा पहने अब। तोर जीजा हन बुढ़ऊ बुढ़ऊ लगाए है। अरे, हम पादे हो तो यहीं का नाथ से नाथ होए। अरे, तो सूंघ, सूंघ ले, अच्छा, अच्छा खुशबू आए। ना बोला यार, ना बोला तू। तो ऐसे चला ना घरे, का दिक्कत बा? ऐसे ही चला। का भा बेटवा? भाई फिर काम बना भले। ला दे। पकड़ा। अब ये चप्पल या, ये भाई ये तही। दीदी। हाँ? यही सरवा रहा, यही रहा, लाइक भाग रहा हमार कपड़वा और मोबाइलवा। कौन आई? यही तो है मार बेटा हुआ। तहार भाई नवा ये है। मम्मी के है। तहार मामा है। मामा है। अरे ससुर, हम ना जानते तो चोर पैदा के बाटू इनका ससुर के। कपड़ा लत्ता मोबाइल सारा ये लेके आई मार। करे रे। माई, हम थोड़ी न चिंत रहे, हमार मामा है ना। अरे ससुर, मामा होई तोहार ना होई, का करो तू चोरी करबा? हाँ? भाई, ये कम सिखाए नहीं, ये पुनः ऐसे लई आवत है। पढ़ावा लिखावा चोरी ना करें, ठीक बा? जा के तुम्हारा कपड़ा लत्ता लेके आवे। जे लइके जौन लइया है, धरे है, लइया, देखे नहीं कहा है। ठीक बा। वही हाल ससुरवा, हम का जोर दो सोचते हैं, कोई दूसर के कहत रहे ना, दिगड़ू पर बहिनी खिया जिन चला, हुआ सब चोरे फोर बसा हैं, लेकिन नाही चले, कहे बहिनी खिया, बहिनी खिया आई गया, बहिनी खिया मेवा मिश्री खाया चोरे भाई। अब देखा तो तोहार बेटवा कपड़ा, मोबाइल, चप्पल चोरा के लाए, वही कौन सिस्टम है? तू तो कहू गाँव वाले चोराए हैं। हाँ, ऐसे ही गाँव के ना कुल लवंडा है। बुढ़ऊ, कुछ कुछ वैसा अरे, ई नौकरी है, यह गाँव के ये नौकरी है, कुल लड़की ये कुल करत हैं। हाँ, केउ पढ़ते लिखते केउ पढ़ते लिखते ना, कमाते ना। ए, नंदोई लंगड़ा है इनका। देखत ना, ये गोड़वा बटोरे, हाँ? हाँ। लावा तो ससुर, नहीं था। पहले माई पूछ, इनकर कपड़ा आई। देखौबा? हाँ, नहीं अरे तो ससुर, गाँव वाले हमारे याद है। वो नहीं के दे, हाँ? देख कपड़ा हमार का आई रहा है। ला। मोबाइल हमार 40,000 का रही। भैया, फटहा कपड़ा तू पहिने था, इतना महंगी मोबाइल चलावत है। तो? हम तो सोचिए कि मोबाइल हमका मिले, इतना बढ़िया मोबाइल, हम तो देखे ना रहे तहार मोबाइल ये। का हमारे सामने हटा ले, हमार मूड खसकत बा, हम पीट देब। हटा के। जे भैया घर में जे खाना वाना खा ले जे। ठीक बा। हाँ, जे। देखा कितना हले, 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 है कल है जे। ई कौन चोरा के लाए ना, बे, हो आवत वो होए। खरीद के लइके आई बाटे ई। चोर पैदा के है हो। चोर, चोर जिन कहा, खरीद के लइके आई सामान ओहमे। चोर के खानदान में चोर ही पैदा ए, देखा, चोर ना कहू, बता देत है। ए, बुढ़ऊ, चुप रहा, एक तमाचा दे दे। बता देती, चोर ना कहू, हमार लड़किया बहुत सही है। कोई बन के रहा। बतावत है तो है। ई लागे घरे। एक काम करा, हाँ। अब तोरे हम टिका बनाए एक पल, और हम कपड़ा लत्ता पहने, वैसे हम नंगे चला जाब। हाँ, जा। हाँ, जा भाई, जा। बात सुन। हाँ। पूरा गांव तोहार ना माहौल बना दे, तोहार बेटवा, तू सब चोर है। अरे नदी गाड़ू नाही, तोहार बहिन आटन केतना वही नाम गंध हो अपने बहिनी के। सारे देख ले, ई टाइम बुलावा तू ना, रसगुल्ला खवावे टाइम। सारे चोर पर। रसगुल्ला खवावा। रसगुल्ला खवावा, खाली बोला बिन तेज, जब देखा वाला रहा, वहीं बैठे रहा, गुपची मार। का करी ना वाला रही। खराब हमार। अब पागल हो जी। रसगुल्ला किया है, हमार बढ़ बढ़ के बोलता है। ए, अरे। चला बाबा। हर बार तो खात रहे ने। आज बाद तोरे संगे हम आउब ना। जा भाई, जी नहीं अपने घर दुआरे रहा। हाथ बोला ना अब। जा भाई। जाए दे, जाए दे, जाए दे। जाए दे, रसगुल्लो पैसो बचिए। हाँ, बचाए रहा, तू ठूसे। देखत ना आऊ।